का भा बे? भाई। हाँ। माहौल बदले वाला बा। कैसे? अरे, तोरे अड्डा पे एक आदमी बैठ गया है। तू का करत रहे, ओका हटाए नाहीं पाए? अरे, हटाई कैसे? उ साला हमहू से हट्टा कट्टा सुअर अइसा है। चला फिर, हमसे का कम ही का कौनो कुत्ता से? कुत्ता? ए, उ सुअर है तो अपने कुत्ता ही। हाँ, काट ले दांते ओका, हाँ। का बे? हाँ? ई तो वाकई में सुअर है। अबे, इन्हन के दांते काटब तबो न समझ में आए। हम शायद कुत्ता ही, इन्हन सुअर हैं, देखा था कितना मोट मोट गेंडा है। चला यार, अब आए ही चले के पड़बे करे, आपन थोड़ी ना ऐसे छोड़ दीन जाए अड्डा। देखा भाई, चल अब तो, लेकिन हम अगर उन्हन कुछ बोलिए तो हम उन्हन के साइड हो जाब। तोका मारब लाते से, सैलरी देत ही, साइडो है, साइडो ना रहवा करा, जौन कही उत्ता करा बस। हमारे ना फाटत ही है। अब चला यार, अड्डा ऐसे थोड़ी ना छोड़ दीन जाए। तू आगे चला। अरे का बोलता, कुछ बोलबे? मुंह में बांस डाया का? हटाओ इनका। अरे तुहू बताया महाराज, साला सुअर अइसा है, हम तो कुत्ते यही। केका सुअर कहबे, हाँ? अरे तोका कहाँ का बात हमार इनके होती है, इनका कहब ना। तबे हमका कहे? तोका कहाँ कहबे यार, मुँह से हमरे निकल जात है। हटाओ इनका। हम ना हटाउब। हटाओ। कह दिन तो ना हटाउब। हटाओ इनका, कहा तई ने। साहेब, तोसी हाथ जोड़त ही, तू तई उठ जाते यार, बगल हो गया। हट, पकड़, पकड़, पकड़। पकड़े ही, पकड़े ही यार। कहाँ तक पढ़े हा बच्चा? वैसे तो हम बीए फर्स्ट ईयर करे ही। कक्का किक्की और गिनती तोका जरूर पढ़ाउब। नहीं, सही है, तबे हमरे हियाँ ड्यूटिये करता है। हमका जाहिल गदहे उदहे ज्यादा मिलत हिन। अरे यार, बीए फर्स्ट ईयर करे ही तो तोका जाहिल देखाता ही। अउ का बा? का हाल चाल बा लौंडे? देखत हा एका साले का? देखत हा? का देखी? माहौल तू बदलत हा, तेनहुक बदल दे। बस एनहुक बदल दी, का गाँव पड़ी जात ही ना, इनका चिन्ह फाड़ देब हम। ना, ना, बदल दे। हम तो कहते ही जौन शर्ट उर्ट पहिने हैं ना, इनका साया चोली पहिनावा। जा दे यार, पढ़े लिखे वाला लड़के यार, जा दे। ना बोल। हट। जाते ही। चलो। काहे अब चलत है? हम तो कहते बैठा ओका उठाए दे तो। ओका तो ऐसे उठाएबे खौफ खातिर, हमका तो माहौल बदले से मतलब है। तो तुहू बदलबे एक आध दिन। चेला। हाँ। जहाँ जेका देख्या, हाँ। तुरंत ओका चल के उठावे का है। काहे का यार? बैठा है, बैठा रह दिया। अरे पगला, माहौल बदले का है। सही कहा था। अबे वह एक मिला बैठा है। ई तो सार तीली है, सही है ना है माचिस के। हाँ। इनका आँख दिखा देबे, डर जइहें। हाँ, हम कुछ न बोलब फिर, तुम आँख दिखावा बस। हाँ, हम निपटा लेब। आवा। कावा घूरत है? कावा घूरत है? का हंसत है बे? अबे त मारे कैसे? अगर मारे होते ना त तेज से मार। अब ना घूरे, बताइ देते ही। का बे तै मारे कैसे? तै जानत है हमके यही? हाँ बे, जानी। बहुत बड़ा रंगदार रही। के है तै? तोर औकात का वहा है? ऐसे पूछ के आई हम। अरे भैया, एक का वहा जानत है? हाँ। पूरे मोहल्ला में 10-20 ठेला टहरत है। ठेलवा दे तोका, समझे कि नहीं? ससुर चाट फुल्की वाले हमसे बराबरी करिहैं। हमार बेइज्जती करता है, हाँ? हमार बेइज्जती करता है। हट। का बाटे, ई कुत्तवा खानी दाँत फाड़त हा? आ काहे कुछ बोले नहीं? भाई, तहा दुइ जने के मैटर है, तू सही समझा। अब का बीचे में हम चली लात खाई? आ तोका हम का करे खातिर रखे ही अपने लगे ड्यूटिया पे? ड्यूटिया पे रखे है, बस साथे घूमत टहरी थी। एक पैसा दी तोका? अब भाई, तोरे साथे घूमब टहरब तो पैसा न देबे? तहीं खड़ा हो। हाँ। वह देखा वा। भाग, अरे, आज के बाद हमरे हियाँ ड्यूटी करे जिन आए। का बाबू, कैसे उदास बा बहुत? जहाँ काम करत रहे भैया, लात मार के भगाए देहन। हमरे साथे काम करबे? हाँ, करब। कौन कमवा है? चल, बर्तन माजे का, चल। अरे।